अबकी बार कम से कम 40 बीघा पुदीना बोए हन। हाँ। और बहुत जल्दी ऑडी कार लिए वाला हन। अरे वाह। अच्छा। और सबका बैठा के पूरा लखनऊ, बम्बई और दिल्ली घुमाउब। बहुत बढ़िया भैया। ठीक है। अरे यार, अपन बहुत बड़े बड़े लोगन से पहचान है। मोदी, मोदी। बड़े आदमी हैं भैया। मोदी से पहचान, साथे बैठ के चाय पियत थी। प्रधानमंत्री मोदी? हाँ, मोदी। नरेंद्र मोदी। अच्छा। और 10 टेरा ट्रक निकलवाए वाला हन। तो बहुत रुपया कमान हो भैया पेपरमेंटिया। अरे, सब पैसा आवा जावा करत है, पैसा हाथे में मैल है। अभी जल्दी गए रहन, योगी से मिल के आन। हाँ। हमरे यहाँ कथा रहा, आवा रहे हैं। हाँ। प्रसाद लेके गए हैं। अच्छा, तो बहुत घरौटन संबंध है। कब्बो कोनो जरूरत पड़ जाए तो सबका रुपया पैसा का या कोनो बात कोर्ट कचहरी, हाँ, तो हमसे संपर्क करो यार, कोनो दिक्कत नहीं ना, आपका दोस्त है वही। हाँ। अच्छा। हाँ। सब काम हो बहुत बढ़िया भैया। सब काम हो जाए सब। का हो छेदी? तो सब का हाल है? का भाई छोड़े हो? 20 बीघा पुदीना बड़ा बोया है। लंबा लंबा छोड़ा था, सुबह लपेटा था। का बात है? यार, सही बतावत है। तू हमसे न बोला करो यार। अरे यार, कोनो तोरे हीरा मोती चढ़ा है का हुआँ? मूड खराब कर देते यार। का कहन तुम्हें लाठी मार दिहन का? फिर भी यही तो कहन का भैया छेदी? यार, छेदी ना कहा करो ना। तो का कही? नरेंद्र मोदी? नहीं तो छेदी ना कहा करो। अरे यार, ये छेदी तोहार नाव है तो तू का हम नरेंद्र मोदी का पे भैया? अरे, योगी के पीएम बा आए। अरे, कुछ बा हो, लेकिन गांव के लिए बस वो नहीं है छेदी। बेइज्जती कराई दिया। कौन बेइज्जती यार, का हुआ? बोले चाहे ना बोले। नहीं, ऐसा नहीं ना। हैं? का बोल दीन यार? यार, अगला मूड खराब कर दी। का भैया? बताओ यार, इतने बड़े बड़े लोगन से हमार पहचान है यार, आज तक हमें केहू छेदी नहीं कही। अरे, कहा जो। चला था गाँव यार, गाँव नहीं यार, गाँव, गाँव जैसा बहुत जने बहुत कुछ कहा आज के ना यार, बचपन से यार। जब जे भैया आगे बढ़त है ना, तो ओका बहुत मने बहुत कुछ कहा थे। बचपन से यार। हम मानित बाय ना, ये मानत है, ये मानत है। कहा दियो का जिन्हें कहा और घर का आदमी हुआ, कुछ कह सका थी। अरे, कौनो बात नहीं, तहार नाम छेदी जो ना, छेदी लाल है, सही नहीं है। नहीं यार, अगला यार, बहुत बताई, बचपन से चिढ़ावत यार। जब देखो तब चार मनई बीच में बेइज्जती करके चला जाए, छेदी लाल, छेदी लाल, छेदी, चलो, छेदी। कौनो बात नहीं, अगर छेदी लाल से तुम्हें इतनी दिक्कत है, तो नाम बदलवा लियो। घर का आदमी हुआ, नाम कैसे बदल जाए? नाम बदल जात है? अरे, जे तहार नाम रखी छेदी लाल, वही के लगे जाओ, तहार नाम के रखी है? अंकित तिवारी। हाँ, तो जाओ अंकित तिवारी के लगे जाओ, उनसे कहो हमार नाम बदलो, सब हमार मजाक उड़ावत है छेदी लाल से। सीधी बात। ना कहे के हो, नाम बदल दे हैं, बात खत्म। बात सही कहो भैया। और का? चलो ठीक है फिर, पहले जाए अंकित तिवारी से मिली। हाँ, जाओ अंकित तिवारी से मिलो। ठीक। अच्छा भैया। चलो। नमस्ते। भैया खाए ले भैया। तमाकू ना खाब हम। तो खाए लियो। अब नाम बदले के तमाकू खाब। तमाकू नहीं खाते। मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम। ना अगर चले, ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम। पंडित, पाए लागी। खुश रहो भैया। का हो छेदी लाल, कहाँ आयो? मार गुस्सान उस्सान हो। काम है वैसे क्या हो? का होइगा बतउबो? मतलब तुहैं दुनिया में कोनो और नाम नहीं मिला हमारा रखे का? एक के नाम छेदी मिला है रखे का? जब देखो तब गाँव वाले हमें चिढ़ाओ छेदी लाल, छेदी लाल। तोरे गाँव जो सुभाष है जने, सुभाष, तोरे गाँव के। हाँ। जब देखो जहाँ आओ जाओ वहाँ छेदी, छेदी, चार मनई के सामने बेइज्जती करत है हमार। अच्छी खासी इज्जत बा गाँव हमार, सब मारे बेकार के बाटे। भैया हो, जोने नक्षत्र में तू पैदा भय हो, जैसे तहार कुंडली बनी है, बहुत बढ़िया नाम तहार रखा है। केहू पंडित से जाके पूछ लियो, ऐसे बढ़िया नाम तहार ना होए। मतलब हमार नाम सिर्फ छेदी लाल है मिला तुम्हें इतना विचारे के बाद मा? भैया, नक्षत्र के हिसाब से जोन कुंडली तहार बनी है, एकदम परफेक्ट नाम है, बहुत बढ़िया नाम है, सुंदर नाम है। हमें ई नाम नहीं ठीक है, हमार नाम बदलो, हम कुछ जाने ना, हमार छेदी लाल, हमार नाम हटाओ। तो भैया, नाम तो तहार ना बदल जाए। कैसे न बदल जाए महाराज, चाहे जैसे करो हमार नाम बदलो। तू कहो तो हम चाहे सत्यनारायण कथा सुन ली, चाहे उन्हें देवथरी कहो तो माथा टेकी, चाहे कहो भंडारा कराई, 11 बाभन, 121 बाभन खवा दी, चाहे कहो चट्ट माई, पट्ट माई, तुरंता माई, संगठा माई, मरी माई, ओसान माई, दुर्दुदिया चबवा दी। लेकिन हमार नाम बदलो तू चाहे जैसे। छेदी भैया, ई बताओ, विधि के विधान केहू बदल पाए है? हम कुछ नहीं महाराज, धर्म बाटे, जोने हिसाब से पूरा शब्दावली चली आई है, जैसे नियम है, जौन नक्षत्र बोलत है, वही चीज तो हम बताएन, कौनो स्पेशली थोड़े है कि हम तहार नाम एका बदल देबे। जैसे जौन दान दक्षिणा कहो हमसे ले लियो, जौन फिर वही ऊट पटांग वाली बात करत हो। लेकिन हमार नाम बदल दियो महाराज, नहीं ठीक है ना, पैसा वाली कौन बात है के? नहीं, हमार तो ठिकाए ना। मतलब तोरे वजह से हम हिंदू धर्म का भ्रष्ट कर दी? जो नाम सही होए चाहे वही तो होए। जाओ, ऐसा कुछ ना होए, नाम वाम ना बदल जाए। नहीं, हमार नाम बदलो, ये बताओ, हमार ऐसा हो भैया, हिंदू धर्म में तहार नाम ना बदल जाए, एकदम साफ साफ बता देत बा। तो? ठीक बा, और अगर तुम्हारा नाम बदले है तो तू दूसरे धर्म में चले जाओ। दूसरे धर्म मतलब? परिवर्तन कर लियो, जाओ मुसलमान होइ जाओ, सिख होइ जाओ, ईसाई होइ जाओ, कुछ होइ जाओ, लेकिन हिंदू धर्म में तहार नाम ना बदल जाए। मतलब मुसलमान होइ जाओ तो नाम बदल जाए? कुछ होइ जाओ, मुसलमान होइ जाओ, वो पंजाबी होइ जाओ, ईसाई होइ जाओ, कुछ होइ जाओ, लेकिन हिंदू धर्म में तहार नाम ना बदल जाए। जाओ यहाँ से, और पैसा कौड़ी के बात तो करा ना करो। बदल जाए पक्का? हाँ, बदल जाए, जाओ दूसरे धर्म में जाओ, बदल जात हो, बदल जाए, हम ना जाने। ठीक है महाराज, चलित है फिर हम। हाँ, जाओ। बदल जाए के चाहिए। जाओ, ये सब हम ना जाने। पाए लागी महाराज। खुश रहो, बाढ़ो मटाओ, सद्बुद्धि दे भगवान तुम्हें। चाचा आदाब। आदाब बेटा, आदाब। जैसे चाचा, आपके पास बहुत बड़ी समस्या लेके आवा रहन हम। क्या हुआ? बहुत परेशान हैं। क्या हुआ, बताओगे तो? जैसे चाचा, गाँव में अपन बहुत मान सम्मान है, हाँ। इज्जत है, हाँ। अच्छी खासी प्रॉपर्टी है, बंगला है, गाड़ी है, सब चीज है। लेकिन चाचा, हम एक चीज से बहुत परेशान हैं। किस चीज से? अरे, हमरे गाँव जौन अंकित तिवारी है, हाँ। जब हम पैदा भन तो हमार नाव छेदी लाल रखवा दिहिन। तो इससे क्या दिक्कत है तुमको? अरे चाचा, एक ठू हमरे गाँव में है सुभाष नाम के लड़का। हाँ। जब देखो सुबह शाम छेदी लाल, छेदी लाल कह के चार मनई के सामने हमार बेइज्जती करत है। जहाँ खड़ा रहे चार मनई के सामने छेदी लाल, छेदी लाल कहत है। बताओ, हमारे इतना गाँव में मान सम्मान है। मायूस ना हो बेटा, तो इसमें हम तुम्हारी क्या मदद कर सकते हैं? जैसे हम अंकित तिवारी के पास गवा रहन हैं। हाँ। हम उनसे कहन, "हमार नाव बदल दियो, तुम्हें को नाव नहीं मिला दुनिया में छेदी रखे के अलावा?" तो कहें कि तहार नाव ना बदल जाए, अगर तुम्हें नाव बदले के बाद तो तू हिंदू से मुसलमान बन जाओ। यही लिए आपके पास चाचा हम आवा हैं। बहुत खुशनसीब हो छेदीलाल, जो अल्लाह ताला ने तुम्हें मुसलमान बनने का मौका फरमाया है। तो जन्मतिथि तुम्हारी क्या है बेटा? चाचा, 17/3/2000। 17/3/2000। हाँ। या अल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, या मोहम्मद। आज से तुम्हारा नाम अल्लाह ने बहुत शान और शौकत से फरमाया है। हाँ चाचा। तुम्हारा नाम मोहम्मद सुराख अली खान होगा। मोहम्मद सुराख अली खान? हाँ। अरे, ये तो बहुत बढ़िया नाम है चाचा। अब सब हमें यही नाम से बुलाए। हाँ, आज से तुम्हारा नाम मोहम्मद सुराख अली खान हो गया। अरे, बहुत बढ़िया नाम है। आज से तुमको कोई छेदी लाल कहकर नहीं पुकारेगा। अब हमें केउ छेदी लाल कहे, पटक के मारब। जरूर, जरूर। और हमारा नाम आज से का चाचा? कौन अली? मोहम्मद सुराख अली। मोहम्मद सुराख अली। हाँ, हाँ। मोहम्मद सुराख अली। बहुत बहुत धन्यवाद चाचा। अच्छा चाचा, हम चलिए आए। चलिए, अल्लाह ताला बरकत करे तुम्हारा। आदाब चाचा। मोहम्मद सुराख अली। हाँ। ठीक चाचा। सुनो, जौन सुभाष है कि नहीं ना, बड़का लंबरदार बनत है। हाँ। और हमार नाव छेदी नहीं रह गए बाय। हाँ। हमार नाव हो गए बाय मोहम्मद सुराख अली। और अब हमें छेदी कहें ना, तो पटक के मारब गाँव के बीचे में, और जेकर औकात होए रोक ले। सुभाष कहत रहे। हाँ। अब हमार नाव मोहम्मद सुराख अली खान हो गया। भैया छेदी? पटक। का हाल चाल है? छेदी न कहो आज से हमें। अरे यार, जब नहीं मारा तो गिर जाबो तो, ठीक है? हमार नाव छेदी नहीं आज से। तो उतना काहे गरमाता हो, जब छेदी ना हो, छेदी ना कहबे? अरे कैसे छेदी ना हो पाए? हम अभी कल गए ना अपन धर्म बदलवा के आई थन। धर्म बदलवा दियो? हाँ, धर्म बदलवा के आई थन। और नाम हमारे आज से मोहम्मद सुराख अली खान। और नाम इज्जत से लियो, नहीं तो पटक के मारब और केहू रोक ना पाए तोरे गाँव में। लड़ाओ ना भैया, लड़ाओ ना, जाओ यार। काहे झगड़ा करत भैया? का नाम है, का नाम है? मोहम्मद सुराख अली खान। मोहम्मद सुराख अली खान, इनका समझाओ क्यों? हाँ भैया। चाहे सुराख का हो, चाहे छेदी का हो, बतिया यक्के तो भाई। वो तो बतिया यक्के है ना। सुराख और छेदी यक्के तो सुराख यक्के तो है। कौनो इनका चूतिया बनाए बा भैया। जानियो, कौनो इनका कायदे चूतिया बनाए। सही तो कहा था। छेदी सुराख यक्के तो है। सुराख अली खान। का हो, चाहे सुराख का हो। छेदी न कही आज से तुम्हें। कंफ्यूज होइगा। का हुआ भैया? Hold on to Jesus. Hold on to Jesus. Father, good evening. God bless you, son. Father, एक ठो बहुत बड़ी समस्या आपके पास लेके आवा रहा। बताइए। पंडित जी हमार नाव छेदी लाल रखा दीन। हाँ। सारा गाँव हमें छेदी छेदी कह के चिढ़ावत है। हम उनसे कहन हमार नाव बदल दियो, वे कहेन नाम न बदल जाए, तू अपन धर्म बदल लियो। जी। हम गएन मौलवी साहब के पास कि हमें साहब इस्लाम धर्म कइ लियो, हमार नाम बदल दियो। मौलवी साहब यस किहिन कि हमार नाम बहुत खराब रखा दीन, मोहम्मद सुराख अली। अब गाँव वाले और चिढ़ावत हमें, कहा कि छेदी और सुराख दोनों एक्के आटे। अब फादर जी हम बहुत परेशान हैं, हमार कोनो अच्छा नाम धरा दियो, हम इससे छुट्टी पाए जाए, हमें केउ चिढ़ावे ना अब। नहीं, कोई आत्महत्या कर ले, फांसी लगा ले अब। आपको गॉड ने इसीलिए बनाया है, आपको बुलाया है यहाँ इसीलिए। हम आपका नाम रख दे रहे हैं, ठीक है? कोनो अच्छा नाम रखा जाए फादर जी, हम बहुत तंग आ गए हैं। हमको मूड़ भरा के मर जाब, लेकिन हमें केउ छेदी कहे बर्दाश्त नहीं भाई। आपका नाम आज से जॉन बिल होल है। John bill whole. John bill whole? जी। अरे! अच्छा है। तो बहुत बढ़िया नाम है। आज से आपको सभी इसी नाम से बुलाएंगे। तीन नाम एक्के में। जी हाँ। जॉन बिल होल, बहुत बढ़िया फादर जी। अच्छा फादर जी, हम चलिए आए। अब केउ हमें कहे जॉन बिल, मतलब अब का कहे, उ छेदी कहे ना, तो पटक के मारा ओका हम। हाँ। का नाम बा फादर जी? John bill whole. John bill whole. अच्छा, बहुत बहुत धन्यवाद फादर जी। Thank you. God bless you. मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम। और जॉन, तू तो अंग्रेज अंग्रेज बना हो। हाँ, बना न अंग्रेज। और बताओ, का हाल है? तोरे सुभाष है, सुभाष। हाँ, तो? जौन हमें छेदी छेदी के चिढ़ावत है। हाँ। अगर अब की वो छेदी कहिन, हाँ। तो पटक के मारेंगे उनको। तो का कहिए भैया? हम अपन नाम बदलवा ले हम। नाम बदलवा ले हो? हाँ। कैसे? अब की धर्म फिर बदलवान, फिर नाम बदलवान। अब का नाम रखवा? अब नाम रखवाए हन जॉन बिल होल। ई किस नाम बा यार? जॉन बिल होल नाम है, अंग्रेजी नाम, तो वैसे गंवारन का नहीं पता है। John bill whole. अपुन का नाम है जॉन बिल होल। और छेदी कहिन जइहा, पटक के मारब। का भैया छेदी, का हाल चाल है? ए भैया, औकात में रहो सुभाष। अब इना कहो, तब की कहे रहे हो? छेदी ना कहो भैया। औकात में रहो। अब का होइगा? इनके नाम जॉन बिल होल होइगा भाई। भैया, नाम बदल गया। नाम अच्छा बा, हाँ। अंग्रेजी नाम। John bill whole. John bill whole. इनका समझो, अभी तक एक एक छेद रहा, बिल होल दू दू। ओ तेरी। का भैया? मतलब का हो, जॉन बिल होल का मतलब? छेदी। हाँ। अब जान, हाँ। जान लियो बिल होल दोनों, मतलब दू दू, जॉन बिल होल। होल, अब दू ठो हो गए इनके। अच्छा यार भैया छेदी। कौन धर्म बदले यार, इतना धर्म बदलवा लियो भैया, लेकिन का नाम छेदी? जब छोट भरे रहो तब से तो छेद कहो, बिलुक्का कहो। बतिया एक्के भाई। कहो। इनका समझाओ क्यों? होल कहो। अब अंग्रेजी हमें ना समझ में, बहुत बढ़िया बताओ सुभाष भैया। चश्मा लगा के बना है अंग्रेज। अंग्रेज बना। अंग्रेज हमें तो बना। गंवार समझाता है। के संग बाज लड़ाए चले शेर की चाल, कद कीता पंजाबियां ने कीता ए कमाल। ओए जो बोले सो निहाल, ओए जो बोले सो निहाल। सत श्री अकाल। श्री अकाल पुत्र। के हाल है पुत्र? अरे सरदार जी, बहुत परेशान हम। हम पैदा भएन हमरे गाँव में जने पंडित जी रहे अंकित तिवारी, नाव हमार रखा दिन छेदी लाल। बताओ, जमीन जायदाद है, शान शौकत है, बंगला है, गाड़ी है, सब कुछ अपने पास है, लेकिन सारा गाँव हमें छेदी कह के चिढ़ावत है। सुभाष है जिन्हें जानत होबो, छेदी कह के चिढ़ावत हमेशा। हम पंडित से कहेन हमार नाव बदल दियो, तो कहेन नाम न बदल जाए, तुम्हें नाम बदले के बाद अपन धर्म बदल लियो। हम बताओ, मौलवी साहब के पास गएन, हमार नाव रखा दिन सुराख अली। ओकरे बाद फादर साहब के पास गएन, वो हमार नाव रखा दिन जॉन बिलहोल। अब सरदार जी आपके पास आवा हन, कोनो अच्छा सा नाम धरा दियो, हमें सिख बना दियो। आप हमारे धर्म में आना चाहते हैं? हाँ सरदार जी, हमें सिख बना दीन जाए। चलो ठीक है, आज से तुम्हारा नाम सरदार बिलुक्का सिंह, सरदार बिलुक्का सिंह, सरदार बिलुक्का सिंह। हैं? हाँ। अरे, वो तो बहुत बढ़िया नाम है फिर। जो बोले सो निहाल। सत श्री अकाल। छेदी नहीं दिखा रहे, कहाँ है? अरे भैया, छेदी होते थोड़ा टाइम पास होत। वाह, वाह, छेदी आवत है हो, छेदी। अंकित भाई, अरे, छेदी भाई आवत है हो। अरे, छेदी नहीं यार, छेदी नहीं। फिर का भैया? फिर नाम वाम फिर नाम बदल देहो का? अब की ऐसा नाम रखवाया ना। का रखवा लो? पूछो ना। अरे, का रखवाया, बताओ भैया, अगर अब की सुभाष छेदी कहीं ना, टोड्डे टोड्डे कर देंगे। का नाम रखवा लो अब की? अब की हम सरदार बनकर आए हैं। नमवा बताओ भैया। नाम है हमारा सरदार बिलुक्का सिंह। ओए बिलुक्का सिंह, ओए बल्ले बल्ले। बहुत बढ़िया नाम है भाई, बहुत बढ़िया नाम। अगर सुभाष हमें एक छेदी कहिन, कसम नगिनिया की। नगिनिया? टोड्डे टोड्डे कर देंगे। बहुत सही, बहुत सही, नगिनिया की। बहुत सही भाई। का हाल है? ठीक है। और कसके आज सब थोड़ा चेंजिंग चेंजिंग। सब चेंज का मैटर है ये सब? अपुन सरदार हो गया। सरदार? तो फिर धर्म बदल दिया। अरे यार, तुमसे अच्छा नेटवर्क कंपनी जो 2G, 3G, 4G हमेशा पकड़ा करत। हाँ, को जलन हो रही है। इतनी जल्दी सरकार नहीं बदलत, जितनी जल्दी इनके नाव बदलत बा। बहुत जलन होता है तुम्हें। अरे यार, जलन का है का? रोज तो बदलत है ना भाई। आप 6 दिन तो 6 दिन। अरे भैया, रोज तो नाम बदल छेदी कहो ना सुभाष। बदल गए। छेदी कहो ना नाम बदल गए भैया, नाम बदल गए, सरदार बिलुक्का सरदार जी हो गए। ओए बल्ले बल्ले। का नाम है भैया? सरदार बिलुक्का सिंह। अब का भवा? फिर बिलुक्का आ गया। सरदार बिलुक्का। का हुआ बे? अरे भैया, पागल हो गया? तू हरदम हरदम आपन नाम जौन बदलत है, सब वही आ जाता है। यही लिए हंसी। घूम फिर के वही तो आ रहा है। चाहे जौन कहो। पहिले हमें बताए होते तो काहे बेइज्जती होते तोहार। बिलुक्का मतलब बड़ा वाला बिलुक्का, छेदी मतलब छेद तो तना बड़ा हुआ, तो बिलुक्का तो तना बड़ा हुआ। वही सही हो भाई, वही सही हो, वही है। वही तू भैया एक काम करो, आपन नाम छेदी रखो भैया। छेदी लाल। वही सबसे अच्छा नाम। नहीं, नहीं, बिलुक्का सिंह ठीक है भैया, जब धर्म अगला पर नहीं यार, रहा दो यार, तू यार, छेदी नाम सबसे यार, छेदी रहा दो यार, बिलुक्का उलुक्का ना कहो यार। का भैया? इनके नाम छेदिन रहा है ना भैया? हाँ, छेदिन ठीक है। छेदिन नाम अच्छा है। छेदिन ठीक है। चाहे जान बिलहोल कहो, चाहे जौन कहो, सब एक भवा। सबसे अच्छा नाम तार छेदी है। लेकिन छेदिन का बिलुक्का और बड़ा के हो जात है। हाँ, हाँ, छेदिन तो का करे? तो का करे? हाँ, नाम छेदिन सिंह है। हाँ, छेदिन का। वाह रे जुआन। कितने सलाह दे दिए थे? क्यों नहीं यार? वाह रे भाई। अच्छा चलो छेदी, चेहरा ना मायूस करो। परेशान ना हो। हाँ। दोस्तों, इस वीडियो का हमारा ये मतलब है कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई और आपस में सब भाई भाई, किसी जात धर्म का हम विरोध नहीं कर रहे हैं। और हमारा ये अगर वीडियो आपको पसंद आया हो तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करें, सब्सक्राइब करें और हाँ, कमेंट बॉक्स में अपनी राय ज़रूर दीजिएगा, ताकि हम अच्छे से अच्छे वीडियो आप तक पहुँचा सकें। बोलो भारत माता की जय।